हाँ, खूबै मटकाई के कमर पातरी, हाँ, हाँ, खूबै मटकाई के कमर पातरी। हो सैया मारे ले, हो सैया मारे ले गड़ैया में गरैया मछरी, सैया मारे ले गड़ैया में गरैया मछरी। खूबै मटकाई के कमर पातरी, खूबै मटकाई के कमर पातरी, सैया मारे ले गड़ैया में गरैया मछरी, रजऊ मारे ले गड़ैया में गरैया मछरी। अरे ललका जिज्जी, देखत हया जिज्जी, मोटका जिज्जी का, कैसा बढ़िया बढ़िया मछरी लइके आई हई। अरे हाँ रे दखिनाही, उहै हमहू लखती हई। ई मोटकी कहाँ पाए गई ऐसा बढ़िया बढ़िया बड़ी बड़ी मछरी? ए ललका जिज्जी, नदियवा बाढ़ी भई अहै सइती, वहीं से पकड़ के लाए होइहैं बड़की जिज्जी। हाँ? अरे बहिनी, आज भिनौखा उठ के चली गयो मड़हवा के ओरिया, हाँ। ए बहिनी बई, हमरे वाला नदिया जवनी बाय, बाढ़ी गई बाय, हाँ बहिनी। आ वही हमरे खेतवा में बहिनी खूब बड़ी बड़ी मछरिया आई के लुअटती रही। हाँ बहिनी, नदिया के पनिया जवन बा खेतवा में कुल भरी आई बाय हमरे धनवा में। वही गए रहे देखे, त देखत आई बहिनी मछरिया नदिया में के बड़ रही, कुल खेतवा में आई आई लुअटती रही। ए बहिनी, हाली हाल पकड़ेउ। हाँ। हाँ? पाँच छह मछरी पकड़ेउ बहिनी, और त भागी गई कुल सरर सरर नदियवा महका। अब बहिनी बहुत बढ़िया मछरी मिली बा, चलती आई बहिनी बनाउ बढ़िया चटकुअरे गरम मसाला डारी के बढ़िया। आज त मजा ही आई जाए हो बहिनी हमरे बूढ़ा के, हमरे बूढ़ा त आज बड़ी खुश होइ जइहैं हमरे ऊपर। गरमई कराही ताली डारा रजऊ, हाँ, हाँ। गरमई कराही ताली डारा रजऊ, आवा मछरी बनवा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनवा तनी खाला रजऊ। हाँ? देखती है रे दखिनाही, देखती है मोटकऊ के, कैसे गाय गाय बनावती हैं। हाँ हो ललका जिज्जी, हाँ। अपने सब यका मारे हैं त मोटकऊ नाई बनावती रही ही। कहे हमार करिहाँ पिरात बाय, हमार मूड़ पिरात बाय, हमार हाथ पिरात बाय। तब अपने सब का ड्यूटी लगाई देती रही। अब अलगाए गे हैं त नीके सूके कैसे गाय गाय बनावती हैं, देखती है यो जिज्जी। अरे कौनो बाती ना रे दखिनाही, बनावै दे मोटकऊ का, मोटकऊ बनावै दे। बनाए के धरे, अब्बे अपने सब झपट लिया जाए हैं। वाह बड़की दीदी, कहाँ जानी कहाँ चला गए हमरे झिनकुआ के बापा, देखात नाई है। यहाँ बहिनी गरमै गरम बनावे मछरी भात त खाए वही लागे, गरमै गरम त मजा आवत है। ना हमरे बूढ़े का पता बा, ना हमरे झिनकुआ के बापा का पता बा, का जानी कहाँ है। आ चला हो बहिनी, तबले बनाई के जान, जबले तैयार हुए खबावा, तबले आइन जाए। बड़ा बढ़िया महकत बाय हो बहिनी। अरे बहिनी, देसिया मछरी का स्वाद ही अलग रहत है। ए बहिनी, बढ़िया तलवल के बनावत है, बढ़िया चटकुअरे, ताकि हमारी बूढ़ा खुश होई जाए, हमरे झिनकुआ के बापा। हाँ, हाँ, गरमई कराही ताली डारा रजऊ, हाँ, हाँ, गरमई कराही ताली डारा रजऊ, ओ आवा मछरी बनवा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनवा तनी खाला रजऊ। या बहिनी, हमें त लागत बा जैसे हमरे सथवा केहू गावत रहा बहिन के। अरे, हुवरिया केहू नाई ना बहिनी। अरे, चल निकल ले दखिनाही, चल निकल ले, नाहीं त मोटकी देख ले अपना सबका। चला भागा जीजी, भागा। हुवरिया केहू नाई देखात बा। अरे, केहू नाई ना हो बहिनी, हमरे दिमागवा सनका रहत है। और हाँ, ओ दीप भैया, अगर आप वीडियो देखत होइहैं, तो आप आई जाइए मछरी खाए, बढ़िया पढ़िनवा मछरी देसी, बड़की जिज्जी के हाथे के बनी बनाई। अरे बहिनी, दीप भैया हैं, कमेंट हमरे करत हैं बहुत बढ़िया बढ़िया। अब कहे रहे हैं कि जिज्जी एक वीडियो बनाओ पिज्जा पे, कि बड़की जिज्जी पिज्जा मंगाई और बूढ़ा ओका फेंक दिही। बूढ़ा जनती न रही पिज्जा के बारे में। त भैया दीप भैया, तोरे कहे के अनुसार वीडियो हम बनाए दे है ये टॉपिक पे, हाँ। अब भैया वीडियो जाए के देखा। अब भैया तुका बड़की जिज्जी के तरफ से बहुत बहुत धन्यवाद, टॉपिक ऐसे बढ़िया बढ़िया बतावे की ताई। अब भैया हमारे वीडियो ऐसे कंटिन्यू देखत रहा हो भैया। अब वीडियो का लाइक करत रहा, शेयर करा ज्यादा से ज्यादा, हाँ। अब बढ़िया बढ़िया कमेंट लिखो भैया ऐसे ही। माता रानी के कृपा पे हमेशा बनी रहे। अब वीडियो देखे वाले सभे दर्शक भैया बहिनी के बहुत बहुत धन्यवाद, जौन हमरे वीडियो पे बढ़िया प्यारा प्यारा कमेंट करत ही। हाँ भैया, नाहीं तो का हमार नाम नाहीं लिही बड़की जिज्जी। सभई लोग का कहत हई, सभई लोग का बहुत बहुत धन्यवाद ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट लिखे की ताई और वीडियो देखे की ताई। तो एक लाइन के गाना हमरे सभई वीडियो देखे वाले भैया बहिनी दीदी लोग की ताई, सब की ताई। हाँ, लियो सुनो भैया। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है, कुदरत भी हैरान है। आहा खुशबू, अरे भैया, का भाई आज हमरे घरा बनत बाई, इतना बढ़िया मानी महक महक महकत बाई बहरा वाले। अरे भैया, हमें लागत बाई आज हमारा मटकी कौनो तगड़ा आइटम बनावत बाई। हाँ, अरे वाह मटकी, तैं तो आज हमार दिल खुश कइ देहे एकदम, हमरे मन कइ खाना बनाइ देहे है रे मटकी। पूरे मटकी, बड़ा जोर हमारा मछरी भात खाए के मन कहत रहा कहिया से। अरे मटकी, आज तो मजा आइ जाए, मजा। आइ गया घुमंडा मारि के, आइ गया। तुमका तो कौनो टहल बूति बाय नाहीं। कब से भिनसरही से उठि के टहरत हा, घूमत हा गाँव भरे मा। हम हियाँ अकेले खाना बनावती हई। अरे मटकी, तो का हम तोरे सथवा खानवा बनाई? का होई जाए खाना बनाई दिया बा एक दिन, का होई जाए? कहाँ लड़िया ढकेलत रहे बले? अने बहिनी भिनसरहिन का उठा हुए, अबहीं के घरे लौटत है, तब से पड़ाव मारत है का जनी कहाँ कहाँ। रे मटकी, कहूँ घूमे नाय गवा रहे, हम तो गए रहे पच्छू वाले खेतवा मा, कह जाई देखी धनवा वनवा भवा बा काटे लायक कि नाय। काटे लायक होई गा बा, दुई चार रोज और चाही बस। आ वहीं कहीं लौटत रहे तो देखेन छेदी काका बैठा रहे, मुरई उरई बैठाए रहे खेते मा, निरावत रहे, तो वह मुरई उखाड़ के देहे छेदी काका, उहे लइके आवत हई। कहूँ घूमे थोड़ा गए रहे मटकौ, अब का खेते बारी न टहरी घूमी। बस झिनकू का बापा, हमरे गुस्सा लगवाए ना, एक हम बताइ दी थी, हाँ, जाने कि नाहीं? हमार खपड़िन खराब होत बाय। हाँ बहिनी, इनके सब बहुत तेज हैं, जइहें घूमिहें टहरिहें घुमंडा मरिहें, अब बहाना मारेन तो एक नंबर। नीक नाहीं लागत तोहारी सहूर, जाने कि नाहीं? अरे हाँ मटकी, काहे के इतना गुस्साती है? हाँ ना सही न का। अरे इतना गुस्सा ना करा मटकौ, नाहीं दुबराइ जाबू। बस कल्ले चला जाए झिनकू का बप्पा हमरे सामने से, हाँ, नाहीं तब इहे लोढ़े फेंक के मारब। अरे हमारे मैया रे मैया, मटकी के देखा। खटिया पर से सोइ के उठा है, तब से गायब भवा है, इनके पता नाहीं ना। अबहीं घुमंडा मार के आए हैं, तो टपाही करता है। अरे हमारी मटकी। फेंक देना लोढ़ा, गुस्सा काम करा थोड़ा, चूड़ी फूट जाई, हो रंग छूट जाई, हो मन रूठ जाई, तोहरे राजा जी कई दिलवा टूट जाई। ओ तोहरे राजा जी कई दिलवा टूट जाई, तोहरे पिया जी कई दिलवा टूट जाई, तोहरे राजा जी कई दिलवा टूट जाई, तोहरे पिया जी कई दिलवा टूट जाई। चला, हमका बहुत ज्यादा फुसलावा ना, जाने कि नाहीं झिनकू बप्पा, हम तोका जानी थी नीक से। तोहरी सहूर नीक नाहीं लागत, जाने कि नाहीं। रिसियालू कहे, खिसियालू कहे, गरम आलू त फेंक दिलू आलू कहे। गरम आलू त फेंक दिलू आलू कहे। आलू कहे हो कचालू कहे। से भइल बाटे भारी धोखा, यही आलू कई मीस देहब चोखा। से भइल बाटे भारी धोखा, यही आलू कई मीस देहब चोखा। अरे मटका, देबो नाही खाई तो बोला का कमाई, हाँ, देबो नाही खाई तो बोला का कमाई, चित रूठ जाई, मन टूट जाई, हो तोहरे राजा जी कई दिलवा टूट जाई। तोहरे पिया जी कई दिलवा टूट जाई, तोहरे राजा जी कई दिलवा टूट जाई। अच्छा ठीक बा झिनकू के बापा, जा हथवा गोड़वा धोए आवा, खाना परसत है, हम आवा खा गरमे गरम। तबले हम सलाद वलादवा काटे दी, खाना परसी दी, जा हथवा गोड़वा धोए के आवा। देखा भैया, वही का मटकी हमारा है लाइन पे। अच्छा तो राजू जाई हाथ गोड़ धोए आई, वही लागे बढ़िया आई खाई मजे से गरमे गरम मछरी भात हमरे मटकी बनाए बा चटकुअरिया बढ़िया। देखियो। कि बहिनी, अपने झिनकुआ के बापा का केतरा हम बोले, केतरा बकतही सुनाई दिहे, मुला हमरे झिनकुआ के बापा जउ कहा हमें कहूँ कुछ उल्टा सीधा कहे हुए। अरे बहिनी, हमरे झिनकुआ के बापा हमका बहुत मानत है। हाँ बहिनी, फुरे। अरे बहिनी, ये तो बस हम तिनची मजा लिए कि ताई उनका तिनची सुनाई दी थी बस। मुला बहिनी, बड़ा मजा आवत है, हमरे झिनकुआ के बापा बड़ा बढ़िया है। अरे यहाँ देखा, बड़की जीजी मछरी बनावती हैं, तब भाई तो कही का महकत बा इतना बढ़िया। बहिनी, मछरिया तो हमरा बड़ा खाए का मन कहत रहा, मुला काव करी। अब का जानी बड़की जीजी से मांगी, काई दिए कि नाय हो बहिनी। चला कौनो बाती नाई ना बहिनी, कौनो बाती नाई ना। बनावती है, मोटका बनावे दिया, तैयार होइन गए बाय। अब हियाँ से जैसन हिली है, तबले हम हिनिया पर लगाए रहब, कल्ले में अब एक कटोरा लइके निकल लियब। ओ बहिनी, मजा आई जाए आज मछरी खाई मा। अरे जानी हो बहिनी, हमरे अइया वइया बतावत रही, पहिले जब जमाना रहा बहिनी, एतरा अलहवल नाय रहत रहा अनाज, धान, गेहूं। हाँ बहिनी, सभे भात नाय खाए के पावत रहे, सावा कोदो इहे बैठावे, इहे सब खाए। बहिनी, एतरा अलहवल सब्जियो नाय रहत रही कि साग सब्जी एतरा अलहवल रहे, तेल मसाला। अब बहिनी, यह दिन में इहे बइहा आवे त मार मछरी, मार मछरी, इहे भदराए यही मड़हा मा। हाँ त बहिनी, हमारी अइया ये बतावत ही रही कि मनावे जाए, उहे मछरिया मारी मारी लावे। अये बहिनी, दो दो तीन तीन दाई दिना भरे मा लई लई आवे, कि एक झउआ मछरी मारी मारी लइके आवे, धवई, सेखुआ, गिरई, दकाव दकाव बहिनी मछरी के नाव बतावे। आ उहे धुए धुए, उहे मछरी बनावे हो बहिनी, आ उहे मछरी खात रही सब उहे निच्छय। अरे बहिनी, भात वात नाई मिलत रहा, तब धान वान एतरा नाई होत रही बहिनी, बड़ी गरीबी रही ही। ए बहिनी, तोहरे सबके विश्वास परत ना हुए, हम जानती है, मुला बहिनी, सही बात है, हमरे अइया बतावत ही रही ही। आ दिना में ये बढ़ावा के दिना बहिनी, यही बढ़ावा के दिना में जाए दिना भर मछरिया मारा करे गौवा के मनिया में। दो दो तीन तीन दाई लइ लइ आवे, एक एक झउआ मारी मार, दो दो तीन तीन दाई यही मछरिया बने बहिनी, यही मछरिया खाए खाए सब आपन पेट भरत रही। आ ए बहिनी, हमरे अइया बतावत रही, मछरिया का सवाद अलग रहा, बड़ी बढ़िया मछरी लागत रही खाई में। ए, तैयार होइ गा ललका जीजी, तैयार होइ गा मछरिया, तैयार होइ गा बनी के। ए हाँ रे दखिनाही, तैयार तो होइ गा, मुला मोटकी अबहीं वही बैठी बा चूल्हा में हाली। अहिया से डोले त वही लागे झपट्टा मारा जाए। ए बहिनी, तब कई मछरिया जवनी बा बढ़िया, बहुत बढ़िया फायदेमंद रही है। नदी के मछरी बढ़िया देसी, न कौनो रोग, न कुछु, न कुछु। ए बहिनी, उहे मछरिया खाए खाए पहिले के मनियावे केतना तंदुरुस्त रहत रहे, न कौनो बेमारी धरे, न कुछु, न कुछु। अब तो बहिनी देखा, केहू हाथ पिराए, केहू गोड़ पिराए, केहू कुछु होइ जात है, केहू कुछु होइ जात है। अब डका डका बहिनी हार्ट अटैक के बीमारी चली बा, का जानी काव काव। का बहिनी, ए शुगर उगर का जानी काव काव होइ जात है। कहीं आलू न खा, भात न खा, यही न खा, होई न खा। बहिनी, पहिले के जमाना में ई सब कौनो बेमारी धरती नाय रही है। मछरी कुछरी खाए के सब बढ़िया एकदम तंदुरुस्त फिट रहत रहे पहिले के मनई। मोटकी, अरे या मोटकी। लिया ले बहिनी, हमारी बूढ़ा आई गई। चला तैयार बाई, गरमे गरम खाए हमारे बूढ़ा मछरी भात। का रे मोटकी, कहाँ रहे है अबले ताई? बतावा हो बहिनी, कब से हम वही दुआरी बैठी लखती हई, कब मोटकी खबवा लइके आवे, कब मोटकी खबवा लइके आवे, अब मोटकी के पता ही ना। जब भीतरी माई के देखती हई त बहिनी चूल्हा में पानी परा बा, आ मोटका को हुआँ पता ही ना। ये मोटका भिनौखा भिनौखा जाए जाए गाँव भरे में घुमंडा मारती हैं मोटका। ए नाही हो अम्मा, नाही, हम गाँव भरे घुमंडा मारे नाई गे रहे हो अम्मा। त कहाँ रही मोटका? कहाँ लड़िया ढकेलती रही तू कवन? ए भले बा दखिनाही, भले बा, मजा आवती बाई। भले मोटका का चिल्लाई बुढ़िया, भले। आहो ललका दीदी, अब मजा आए, अब मजा आए। भले बूढ़ा बड़ाई करत रही मोटका का, भले मोटका को बोले बुढ़िया, भले। का मुँह बाय लखत यहाँ मोटका? घुमंडा उमंडा मार के आए हुआ, खनवा बनी गा हुए, त लावा दिया दुई कवर खाई, नाई चली मुँह लपेट के वाला री। अरे अम्मा, बनी गवा हो, खबवा बनी गवा अम्मा। आज तोहरे मन के खा बनाए है अम्मा, पढ़िनवा मछरी और भात। काव कहे मोटकी, काव कहे? मछरी भात? हाँ अम्मा, हाँ, मछरी बनाए है, मछरी आज, मछरी भात और रोटी, तहार मनपसंद खाना बनाए है अम्मा। अरे मोरी मैया, अरे मोटकी ते मछरी भात बनाए है। अरे हमार मोटकी पतोहिया, अरे हमार निकोई पतोहिया, अरे मोर बहिनी। अरे हिया देखा ललका जीजी, हिया देखा, बुढ़िया तो तीन चार भरे में बदल ही गई। अरे दखिनाही देखती है बुढ़ंची के, अबहीं तो देखा कैसे जोर गरमानी रही बूढ़ा बड़की जीजी के ऊपर। अबहीं तुरंते खुश होइ गई, पचहा दाँत निकाली आए वनकई। अरे हमार मोटकी पतोहिया, अरे हमार निकुई पतोहिया, कहाँ पाए है बहिनी मछरिया? कहाँ से लाए है त मछरिया, जवन बनाए है मछरी भात? अरे अम्मा, गए रहे भिनौखवे खेतवा। हम कहे जाई देखि आई खेतवा मा, धनवा काटे लायक होइ गए हुए त अपने काटी डरावे। त देखे नदियवा का पनिया अपने खेतवा मा आइ गा बा, खेतवा मा ले धनवा के जानी अम्मा। हम वही नदियवा मा के मछरिया कुल उतरी रही अपने धनवा खेतवा मा। फुराए, फुराए, मोटकी फुराए। अरे वाह हमार मोटका दुलहिन, वाह हमार मोटकी पतोहिया, वाह हमार निकुई पतोहिया। आज त हमार जियरा जुड़ाई गा बहिनी, आज हमार जियरा जुड़ाई गा। अरे आवा बुढ़ंचा आवा, एक बाल्टी खौलते पानी छोड़ी दी, अब्बे गरमाई जाए। त अम्मा खबवा तैयार होइ गा बा, अम्मा परसी, परस दी अम्मा खबवा। हाँ, हमार मोटकी पतोहिया, हाँ, लाओ खबवा परस, जाई हाथ गोड़ धोए आई, अब परस खावा जाए गरमाई गरम, साथे सब जानी। जाई हम हथवा गोड़वा तनी धोए आई। हाँ अम्मा, हाँ, जा धोए आवा। अरे देखी हो बहिनी, हमरे बूढ़ा केतनी खुश भई। हम जानत रहे बहिनी, मछरिया देख के हमरे बूढ़ा जुड़ाई जइहें। हाँ बहिनी, हमरे बूढ़ा के मछरी बहुत पसंद बा। एक टाइम तो बनायो बहिनी, इतना मेहनत से लाई के। तो बहिनी जाई, हमहू पानी वानी भरी लाई बाल्टी मा, बढ़िया ठंडा पानी, त वही लागे खावा जाए। हमहू हमारी बूढ़ा झिनकुआ के बप्पा, जाई वनहू गोहराई लाई, का जानी कहाँ फिर से उड़ी गई। ला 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 ला। चला मोटका, चला मजे मजे। वहर तू पानी भरे जा, यहर हमरे सब झपट लई जावा जाए कराही सुधा मछरी। चला मोटका, चला। ला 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 ला। बड़ा बढ़िया महकत बा। का हो ललका जीजी, फुरे बड़ी बढ़िया महकत बा मछरिया। खड़ी होई के लखुना दखिनही, खड़ी होई के लखुना। चल हाली से पकड़ कर आई है, चल, चल लइके निखरा जाए हाली। हे ललका जीजी हे, करहिया के मछरिया हम लइ लिया थई, आ तू भतावा लइ लिया भतावा। अब भतावा तो कुछ ना बनावा गो गवाए अपने से, काहे नीचे मछरिया खावा जाए। चला मछरी भात खावा जाए, बढ़िया मछरिया लइ ली तू भतावा। चला हाली निखरा, नहीं तो मोटकी अब्बा का जानी कब आई जाए, ओके कोनो पता बाई नहीं। हाँ, हाँ, दखिनही, हाँ। हाली लइके चलो, हाली। अरे रुका हो, रुका, कहाँ निखरी यहाँ दोनों जनी? कब से हमनी अपन लगाए है ये मछरी का चक्कर मा। अरे देखा ये दो जनी निखरी है लाई के। यह देखा ई दलिद्रिनिया का जानी कहाँ से आई गई। लावा दिया कटोरा मछरी हमहू के दिया, हाँ, नहीं तब हम बता दिया बड़की जीजी से। लावा दिया कटोरा मछरी दिया हमें। दे दे रे दखिनही, दे दे, नहीं दी पचाही के चक्कर मा अपने सबका ना मिले। चलिए चटकीला जीजी, ओ हाली बगल हुआ, हटा बगल हुआ, हमरे सबका जाए दिया, नहीं रब्बा मोटका आई जइहैं। ए वाह, केतरी बढ़िया बड़ी बड़ी खड़िया बाटे। आ तो मजा आई जाए खाई मा। ए हे देखा दलिद्रिनिया के, एने तो मछरिया लइके भागी हई। रहि जा भतारा काटिउ। अरे या मोटकी हियाँ आ तो, हियाँ आ तो। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, बुढ़िया आई गे जानो। ए जा नानी रहि जा, रहि जा, उहे जुल्फिया पकड़ पकड़ पटकी थी तोहरे तीनों जनी का। आही रे मोरी मैया, खबवा लइ लइ भागी हई तीनों मिला दलिद्रिनिया, मछरिया भतवा। बहिनी देखतिया हा, एतरा मेहनत से गयो मछरी पकड़ी के लायो खेते मा से, काट्यो धोयो, छौंक भूज के बनायो, आ यही सब जनी के देखा बहिनी, करहिया सहित लइ लइ भागी हई। अरे ये सब कहे होती तो के कटोरा दइ देहे होइत। हे मुला हे देखा बहिनी, ये सब तो चोरी पुतारू होई गए हई। अरे ओ मोटकी, दौड़ वह मोटका सोटा वाला आओ तो, वह मोटका लठिया ले आओ। लगाई एक एक लाठी नानी लोगे, कब दिमाग ठिकाने आई जाए।